के हम बतियाई अगर ले। ससुर का मड़ई रखाल, तो यही ठन खून खराबा होई, एक बात समझ ले। खून के बदला खून ले। हाँ, जैसा एम सरऊ का गुंडा लेके, और सरऊ का गुंडा, और गुंडा लेके अइबे सारे। हाँ? बड़ा सरवा गरम होता ला, तनी मलवा के फोन लगाई। अरे यार, घंटी जे जात उठावत काहे नहीं हो? दूसर की मलवा के लगाई। लागत हो कि एक माल धोखा दे दे, सब दूसर के एक तनी लगाई तो नदीवा वो बरवा वाली के। इहो बुझई लगत है जब आबे न दे का। उठा रे। घंटी जात है उठैता ना, पता नहीं काहे। जा बुझरा तोहूँ के लगत है छोड़े ही पड़ी। लागत है कि अब ओके लगाए पड़ी तिसरकी के। यो लगत है गरीब माई कुछ न उठाई का फोन। लगत है कुल माल अब हमें जवाब देहे का गर्मी में। ए सरवा, अब लगत है हाथ गाड़ी चलाए के पड़ी। ए सरवा, चली तनी कुछ खाए हुए ले, गर्मी में कुल बेहाल कहीं नहीं। चली कुछ खाए ले। भौजी, लागत है भौजी ना भैया हन का। का भैया, भौजी कहाँ गई? का भैया? अरे भैया, भूख लगल, खाना खाए का। दिन भर सरऊ के लौंडिया बाजी करबा, तो घर में खाली खाए खाए बदे आवा क्या? अरे का भैया, हाँ? खाए बिन मरी जाई हम कत्तो? न कौनो करसी के न काम के, दिन भर फोने पे लवंडिया बाजी आए। पता नहीं तोहने कै ठे मालन, जब देखा तब तोह फोन लगावा, फोन तोहार बिजी आवाला। अरे भैया, हमरे पास मोबाइलिया ना है। अब मलवन के नंबरवा याद हो? अरे। हाँ? भाग यहाँ घरे से, भाग, भाग, हमरे घर में मत रह। खनवा। खाना पीना यहाँ घर में कुछ ना हो, न काम करत है, न कुछ करत है यहाँ तो, भाग घरे से निकल। ये हमार घर, हमार, हमार। सरऊ का खून पसीना एक कई के ई घर बनावत है ला, एक के घर बनाई ला, हाँ? पूरा पसीना खून बहा है ये घर में, ये हमार है। पैसवा त हमार लगल हो ना, नोट। लेबर हम रहे, लेबर। मजदूरी दे देब, जा अपन कतो ठेकान देखा, भाग। मजदूरी चाहिए, हमें वहाँ चाहिए। मजदूरी ना, अभी पूरा जगह छोड़ द, अपन तो जहाँ रहा का रहा, वही जहाँ बतियावाला उन्होंने के संगे रहा, ठीक है? ई पूरा जगह छोड़ द, निकला यहाँ से, हटा। अरे, अरे। ऐसन करा, तू घर में से निकल जा बहुत जल्दी तक। अरे भैया, ठीक है? ये जमीन जायदाद हमारा है। कुछ नहीं, इतना हमार है, एकर बाद जौन तोह करत बना करा, ठीक है? कुल बेचब, सारी जायदाद बेचब। जाते यार, दिमाग खराब करत है, अब मार दे दू चार हाथ तो दिमाग सही हो जाए। कहती घर में से निकल के भाग, भाग। आज के बाद कभी मुंह नहीं दिखाऊंगा इस घर में। भाग, भाग जो, भाग जो, एकदम। हमें घरे में से निकाले, वही घरे के सामने मड़ई रखब आज के आज। अब हाँ, देखब ला का कर ले। अब चलत ही बुला लिया थी मलिका के, अब हाँ मड़ई रखब ला, देख लेब कौन का करी। चलत ही बुला के लिया ला ना, अब हाँ मड़ई रखब। मालिक, मालिक, ए मालिक। के हो, के हो? का बात है बच्चा? अरे मालिक, तनी हमार मड़ई छाए का है। कितना पैसा चाहिए? कहाँ छावे का? वही हमारे भैया के बगले घरे के। अरे बगले? हाँ, हम मार के भगाए हैं। यो बात है? हाँ। अच्छा। कितना पैसा लेबे मड़ई छवाई? अगर तत्काल में छवाइबा बच्चा, तो 1 घंटा में छाई के दे देब, 5000 लगी। पैसा बोला, पैसा कितना? और दिन भर छवाइबा तो 3000। तत्काल में मैं 1 घंटा के अंदर मड़ई चाहिए। तत्काल में? हाँ। अरे तो कौनो गड़बड़ काम तो ना हो रे? अरे नहीं, नहीं। हाँ? हमें निकाले हैं घर में से, बदला ले, खून के बदला खून। यो बात हो? हाँ। चल बच्चा। चला, और आदमी बुलावत है, वो मड़ई उठावे बदे। ठीक, ठीक। चला। उठावा वाला तैयार कर देना। हाँ, अभी जा रहा हूँ। चलो। चलो, देखे ना। अच्छा, तो मालिक, का का लगी हुआँ? ओमर सरसौटा लियावा। हाँ। और अथुआ सरपत लियावा। पुअरा के रही तो और अच्छा बनी बच्चा। ठीक बा बाबा। ठीक। लियावत है बा। ठीक। चला। हाँ, सामान जुटावा, हम आवत ही। ठीक, आवा। ठीक। लियाई आत हौ, और कौनो झगड़ा उगड़ा वाला तो ना हौ का? 5000 रुपये देत बा। का मतलब हौ मन? चला, हम्मा का टेंशन, हम्मा 5000 रुपया देत हौ, और हम्मा के थोड़ी टेंशन ना हो, छाई दुनिया जाए। बाबा त कहे बान दू आटा चार आटा पुअरा सरसौटा आने बदे, हमसे तो भार ना उठू। चली एक आदमी के लिए वही सार बेवड़वा के, वह सार लिए के रखी, हम कह दे वही मदद। चली सार के देखी। ए, यहाँ, यहाँ। का? तोहार बेवड़वा कहाँ घूमत है? बस ये कोनो काम धंधा से भी कहीं तनी कुछ निकाली पैसा वैसा खाए पिए के। कहूँ सा इधर मुँह मारता है। चल मेरे साथ, मैं तेरे को काम दे रहा हूँ। पैसा ले भैया। आज को पैसा दे, भाड़ा दे। 150 रुपया ले। चल तो कोई चाहे 1 घंटा काम रहे, चाहे 5 मिनट के, बात साफ रहे। मड़ई छाए खा, वो मैं पुअरा सरसौटा पहुँचा तो बाबा। 300 रुपया ले मड़ई छावक रही थे। 1500 रुपया दे, चल। हाँ, तब चल। तो सरवा खटाई 300 रुपया जान ले ली, यानी कहाँ से हमके चक्कर में पड़ गया, इतना 300-300 बोझा लादे मेरे ऊपर। चल साहब, चल, हाथ से। सही बात। वाला जान ले ली। अरे, सीधा धरो भाई, सीधा धरो। अरे, गटवा टूट गया राजू। बाबा जी। अरे, अब हाँ तो और हो, पाती होती और लगी, हमारे काय तने में होई? नहीं। और बाबा जी। कटी जितना उतना तू सबे जाना है। हमार मीटर गिरा था। बाबा जी। पैसा चाहिए हमें। तू फटाफट व्यवस्था कराए। ठीक है बच्चा, हम आदमी एक करे हैं। ठीक। अब हम ना करब, हम और पैसा चाहिए, 300 में हम ना पोसाई। कलाई टूट जाता हमार, डॉक्टर 300 ले लेंगे, खुदा पानी चढ़वाई। हर सारे, हर मिनट के पैसा दो। चल। हाँ, क्या, का करे, क्या चला? मंगाओ, मंगाओ, अथुआ सरपत मंगाई। चले बालो। अरे कहाँ चली? जब पतैया लिया ना। अरे। देखा थी तो हाँ, तब तू कहत है, अगर ऐसे ही काम चली, तोहरो पगार कटी। एकदम ना कटा दे बच्चा। हाली हाली तनी हाथ चलावा। 5 मिनट पहले मिली मड़ई तुमको। और चेलवा तनी हम पगार दे के आई, सरवा 1000 रुपया मांगे हैं। दे दी तनी फरहरे हाथे दुलावा। सब मलिकवा खटाई पैसा न देगा। अरे तो बढ़िया मदारी दे दे, बेकरम दे दे पैसा, उनके घरे चला। रुक जा, कुछ टाइम बाद मैं आउर जो हिले। अरे। हाँ भैया। कितना कह रहे पैसा बचे? 1000 रुपया। सारे न छोड़बे का? नहीं। चल ले हले अपन पैसा, गिन ले बढ़िया से। और बुझा कर यहाँ से निकल जा। यह भैया, आऊ 50 से। बाद में ले ना। न देबा त हम गरियाई। गरीबे? हाँ। भाग, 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 भाग। अभी घरे झगड़ा के क्या कहूँ? हाँ, तो हम गरियाई मत दे, पहले बता दी गरियाई। ए, हाथ चलावे तोहरो काटे बोलते हैं। ये कौन कटे थे? तनी हाली हाली हाथ चलाने, पगार काट ले तू। पगार काट लेबे तो हूँ काटी जाई। अरे? हैं? सोच दे हम अब हाथ हुआ ही। हाली हाली हाथ चला। अब तो हम हटा। आ रहा जो सोचा था कि करिया। अभी घरे में मार नहीं तो हूँ काटी नहीं। हाली हाली हाथ चला, आई कुल का, हाँ। हाली हाली मड़ई याद रखवाए कहूँगा। बस रखाई जाई। मड़ई को का हो पैसे? मड़ई बुला दी? हाँ। ठीक है। बड़ा लापरवाह मनई बुला गए भाई, बड़ा लापरवाही काम करत, का करत है? इतना जल्दी हो? और का? तो जेसीबी बोलवाई रहे होता। ओकर नंबर है ना, बुला ले हो। अरे बिना के नंबर ना हो। अच्छा, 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 अच्छा। तो फिर जल्दी हो। यही में देखा थी कब्बा के बीनत बानत हन, पता नहीं कनी का बीनत हन। मशीन बोलवाई रहे होता है। अरे भाई, हाँ, चला, हाँ। चला, जाए दे, उ तू करा अब अपन काम। बड़ा लापरवाही काम होत है। तोहरी लापरवाही लौकत हो। और का? जा करा। अरे, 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 अरे। चला, चला, चला। वैसे इतना गुस्सा मान जाते का? सही ने, मशीन बोरवाई ले छवा वाला। कितना देत रहे पैसा हम काम करे? कितना के बात भा लो? 1000 और बढ़ाओ, चला। चला, ठीक है, भाई। चला। अब बाकी अब बोले जी नहीं। ना बोलो, चला। ठीक। ना बोलो, कुछ ना बोलो। चला, ठीक। अरे, कैसन मड़ई है यार? केकर मड़ई? के छवावत मड़इया यहाँ? हम छवावत ही, हम। घर में से भगा रहा ना, हम छवाई जब रहा, यहीं रहबे। तोके कहे रहे ना कि इधर तोके ना बनावे को कुछो। घरे के बगला मड़ई छावत यही रहा। भाग जा सारों के छोड़ के, मड़ई के छावत ह। अब उन्हों को पीटब तहूँ के। बाबा जी के बुलाई 11,000 में, 11,000 बोला दिया। चाहे 11,000 दा, चाहे 22,000, यहाँ मड़ई रखाई न है जमीनी पे, ठीक है? मड़ई तो रखाई, आजे रखाई, अब वहाँ रखाई। भाग जरा, इतनी मार मारब ना, तब तो ठेकान न मिली। मड़ई तो यहीं रखब। हम तोके समझाए रहे एक बार न, तोके मड़ई रख चाहे तू घर बनवाओ, इतना जमीन छोड़ के पोखरी किनारे, ठीक है, इधर तो ना बनवाओ के हो। यही बनवाई मड़ई, यही। देख, हमसे बहसबाजी करबे, हमार दिमाग खराब हो जाई, मार देब ज्यादा। हमरो दिमाग न खराब हो, यही रख मड़ई। हमसे मन बढ़ाई करबे? हाँ। भाग यार, निकल के यहाँ से। एकदम। तू हमके मारे, हाँ? भाग जो यहाँ से। अब हाँ बोलावत ही। अब हाँ बोलावत ही। हमके मारे ना, रुका। अब हाँ बोलावत ही। हेलो। हाँ, का भल? कहाँ है रे बेवड़वा? मार हुई गया? कैसे? जितना मिले कुल मिल के लेके आव, आज बवाल खड़ा करे घरे के बगले में। हाँ, आव आज। अच्छा रुक, हम बोला के चार पांच आदमी। गोली डंडा कुल लेके आओ क्या? अब हम बोला, रुक जो, रुक जो। अली सर। हाँ, आओ तो। अरे भैया, वहाँ मार हुई है। कहाँ? अरे, जहाँ मड़इया रखा था। चल, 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 चला, चला, चला। चल, चल। चला यार, मार हुई है, अरे, मारा है। अरे बेड़वा, कहाँ हा रे मड़इया रखा? कहाँ, काहे बदे मरले ना? अच्छा, तो पूरे मड़इया ना रखा देथन? आई तो मारा जाए कहा? चला तो कौन हो मार? चल बच्ची त। चला। चल देखी तो कैसे मड़ई ना रखा था ओकर। कैसे ना हो अकेले रहिया ओकर जमीन जायदाद लेके। हाँ, चला देखी कौन हो। पीछा से आवत है, रुक जा, घबराओ मत बच्ची। ठीक है, उठा बच्ची तैया। उठा ता, ठीक है, रखा थे, आवत है। उठा ता। चला, चल। चला करो ना। चल ता। चला। हाँ। कत्तो भागा मा, तब बोलाए कुल अउता है। कत्तो ना, जब मर्दे अपन घरवा दुअरवा छोड़ के भागा, जेके बोलावा तू बोला। आवत हन मड़ई हमार, अब रखाई, आवत हन, रुका एक बेर। ये हम रखा ना देब, चाहे कुछ भी हो जाए। रुका। हाँ मर्दे, कहाँ है? आ सुने ना हाली। हाँ। रुका भाई, आवत हन, रुका। कहे एक बेरी, आवत। आवत, उनके सबका डर पड़ल है यार। आई गल है। हाँ? का बोले रे? का बोले बच्ची? ये मार हमार भवा, हम मार, काहे के? मड़ई ना रखे। काहे के? मड़ई ना रखे। काहे हो? काहे हो, जबरदस्ती हो? मार दवा, ई लवंडिया बाजी कराला। नाही, ती बात ना, ना। खाई जाबे तू। लड़का बहुत सीधा है। न करसी के, न काम के, काट दे खाली गलतिया से। देख ले। जब केहू ना रहत होश से हो जा। तब आवाला ई घर में। होश से हो जा। ओहू कहाँ कहाओ? आदमी बुलाई लिया ली ता बुढ़ापा नहीं, बहुत मार खाबा बच्ची। ई जान ला। ओकर मड़ई रखाई। ससुर के तू गुंडा लेके आल है, एक का हाथ मारा, एक का गले का ना, चार कलैया मड़ई रखाई, मड़ई रखाई। सही से बोला भैया, सही से बोला। ए, बंद करा मड़ई मत। नहीं, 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 कैसे ना रखाई? मड़ई रखाई। Oh, no, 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 no. भाई, हमके एक बार कहे नहीं, 10 बार कह दे कि यहाँ मड़ई ना रखाई तो ना रखाई, ठीक है? का बताया ना, ना रखे देते। नहीं, रखाई मड़ई यार, कहीं ना रखाई बच्ची तोहार, रखाई मड़ई। के मारे तोके? फिर मार, यहाँ दिखत है, यहाँ, यहाँ। काहे के मारे ना? अरे, पूछा। मड़ई रखत अरे यार, बेवड़ा है, मर्दवा दिन भर घूमत है, लवंडिया बाजी करत है, के अपने घर में रखी? ई भाई हैं तो हाँ? कमाई न खियाई सरवा तो का होई? बड़ा है? हाँ। कि छोट है? हाँ। भाई, बेवड़वा भाई, भाई भाई के मैटर रहते। भाई भाई के मैटर में हम ना बोलब, ई दोनों जने फरियाई ले। हाँ यार, तू सब जा, जा, जा भाई, अपने अपने घरे, हमने फरियाई ले, जा, जा। हमने दो बजाई दे तो बोला। समझता? इन सरवा का गुंडा लेके और हम सरवा का गुंडा, और गुंडा लेके अइबे था रे, हाँ? गुंडा लेके आवत हम ससुर का। ए, तू बंद करा मड़ई से, मर्दवा भाई, नहीं तो तू एकदम पूरा आए के काम चौपट करत है। जितना छाए है, पूरा हमें छवाई चाहिए। तो हमसे लेबा यार, जे लिया के आला ओसे पैसा ला तू। मना करा वाला है। हाँ? चला। जा, तू पैसा लेवा को जेसे ओसे ला। ओसे हम बतियाई अगर ससुर के मड़ई रखाल, तो यही टन खून खराबा होई, एक बात समझ ले। खून के बदला खून ले। हाँ। तू मड़ई छावा, पैसा दे। ठीक है, मड़ई हम छाई, हमें पैसा चाहिए। रखाल तो ठीक ना, अब बस कहा सही ना, नहीं तो नहीं ऊपर धावा है। छहियन मड़ई, बड़ी गुस्सैल आदमी है। गुस्सैल त आधा तोहरे में गुस्साई बा, आधा इनके में गुस्सा कुल, ठीक है? अब बस मना कइ दे, नहीं तो इनका तो समझ ले। आ थैला यहाँ मड़ई रखाई ना, समझला? रखाई मड़ई, वो बाबा जी रख के जाई। ये रखी देखा थैला, अगर एन छाए एको पूरी सरपा त ठीक ना हो, इन्हें बताई दे। देखा, एकदम बढ़िया छवा था, अच्छा ही है अभी। अरे तो यहाँ रखाई। कहा थी ना रखाई, मर्दवा बंद कर मड़ई फड़ई तो है सब। रखाई है, 10 बार कहा थी मड़ई ना रखाई। हाँ। मर्दवा भाई ले, बतिया ना सुनत जात है। ठीक हो, हमें छवाई चाही। जा तू जैसे लेवा को छवाई ले। रुका, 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 तनी। छाई दे, कहाँ जाते? फरियाई ले पहले। छाई दे, छाई दे। छवाई। कुछ है ना बोलियो। ना। पहले तू छाई दे। ठीक हो, छावा थी ओकर अथुआ तू ले। जिम्मेदारी। जिम्मेदारी तो हम लेला है। ठीक हो, हम छावत है। अपन तू दोनों जने समझा। तो हम मना करत हई ला ना, चल जा, नहीं तो कुल दिक्कत तोहरे ऊपर आई, पहले बता देत हई। 5000 एकदम बवाल है, पूरा खराब बा। चल जा, चल जा तू, तू चल जा, एहिम तोहार भलमनसाई है, नहीं तो फिर समझ ला, जैसे ना ए बाबा, ए। मारे चार उरा सही तहूँ को मार दे बब्बा। एकदम ना छाई। चला, छाई दे बाबा जी, चला। ना 5 लाख देबा तबो ना छाई बाबा। छाई दे, मड़ई के बवाल में हम ना पड़ा। अब तब ना छाई। ले, अब ना छाई। अब लगा 5000 मिला चाहे 5 लाख मिला। लगा तो वहाँ रोड पे छोड़ पड़ी का। हाँ, ले चल के हमको छोड़ो। हम नहीं छाई। तुमको मैं ले जाके अब घर भी छोड़ूं? और क्या? जा भाग से वहाँ से। जा पैदल चल जा, एक पैसा ना दे। पैसा चाहिए हमको। एक पैसा ना दे, तू जा घरे। हो जाती का तो मुँह मारब इधर उधर। ठीक है, जाइए मारिए तो पता लगेगा ना। घरे से तो भगाई दे ना, तू एक सार मड़ई ना छाया। जाती है। लगत है सरवा, अब हमार जिंदगी खुले आसमान में कटी का। भौजइयो हमार ना भरवा तो हमार जिंदगी पलीत कइ दे। अब तो लगत है जाए परी नारे खोरे हिलाए परी। चली भाग, का करी?